आज नइकी पतोहू से बनवाउब खाना अउ खाब बढ़िया बढ़िया। जैसे निक्के बा वैसे निक्के बनउबो करे। मोटका के हाथे खात खात एकदम जीव उबियाइ गवा बा। कई साल से आए हैं, वही एक्कै टेस्ट रोज बनवत है, अलग अलग कुछ नहीं। का रे दुल्हनिया, बोलाइ के कहि देई। का भा अम्मा? कहत है आज खाना तू जिन बनाऊ। काहे अम्मा, तू बनउबू का? नाही, हम का करे बनउबे? आज हमार छोटकी पतोह बनाए बढ़िया से, ओकरे हाथे के खाबे। अच्छा। तोहरे हाथे के खात खात एकदम जीव उबियाइ गवा बाटे। बनाई के रख धई देबू, रोज वही एक्कै टेस्ट, एक्कै टेस्ट, अलग अलग ना बनाऊ तू। अरे बाप रे, आज वो आइ गई हैं तो हमरे हाथे के टेस्ट तोहे लइके जीव उबियाइ गया बा, भुलाइ गया। उ आइ रहे तोहे जब गजरे के हलुआ बनाइ दे रहे, जाड़ा में बियाह भा रहा, कहत हऊ बहुत निक बा, बहुत निक बा, कहत हऊ और देहे जा, और देहे जा। बुआ उआ ननद उनद आइ रही तो केहू के छोड़बइ नाहीं केहू। बड़ा निक बनाए रहू कि दाल में नून तेज कइ देहे रहू, कि थक सहूर हइये नाहीं रहा। उ तो हमार ननद रही, बताए रही तब जौन तोहरे आवत रहा। हाँ, तो दाली में नून तेज होइ गया रहा, अब अंदाज नाहीं रहा। अब हम चार परानी क अम्मा बनाए रहे, हियाँ 76 परानी आइ रहे, त बियाहे में सब जुटइ रहा। ऊपर से तोहरे हियाँ रानव परोस घेरे रही, घेरे रही। अरे बियाहे के बात छोड़ा, 2-3 साल से तू आइ के बनवत हऊ, खात खात जीव उबियाइ गया बा। अब हमरे छोटकी पतोह से बनवावा, वही खियावा। चला ठीक बना, अब छोटकई आज उस निकार देत ही बनवाई, हमहू क तो बढ़िया रहे। आज से चलत ही उनकर निकासी कइ देब, चूल्हा छुआइ देत ही, कहि देत ही सूजी के हलुआ बनाइ दे, गाजर त मिले न, महंगा बा, सीजन नाई बा। अब सूजी के हलुआ बनवाइ देत ही, कहि देब चट से पूड़ी काढ़ दे, कराही दे दे, चढ़ाऊ दे इन्हें, अब कराही छूते ही हैं त। हाँ, पूड़ी अब हलुआ बनवाइ दे। हाँ, ठीक बा, कहि देत ही बनाइ देही। हाँ। हाँ। खूब बढ़िया के बनाए कहि दो। त ठीक बा, अब छुई देही त कहि दू, अब रोज खाना बनइही, काहे कि हमरे हाथे के त खाइ के तू उबियाइ गई हऊ। हाँ, त खाना त बनउबे करे, का कहत है कि खाली पूड़ी हलुआ बनाइ के बैठ जाए? अब रोज वही खाना बनाए, अब तू बर्तन माजू, कपड़ा धोऊ, दुआर बटोरू, ई कुल काम के हुआ, गोरू चउआ देखो, घास कोयर करू बहरे के। उ खाली खाना बनाए दुनो बेला, अउ हमार सेवा करे बस। अरे राम रे राम, सही कहत रही हमार महतरिया, बिटिया चहेते से रहू, काहे के कि अब छोटकी आइ गई बा, अब तोहार यही घरे कदर ना होए। एक्कौ महीना मामी के आए नाई भवा, तब से हमार एतना अनादर। बूढ़ा हुआ छोटकी, छोटकी, छोटकी करे हैं इन्हें। सब जगह देखते रहे, अब अपने हुइये देख ले। खा बूढ़ा खा, देखी तो छोटका कैसे तू तारीफ करत हू ना, बनवई छोटका, न उही माग नाई देहे जरि गे त कहीं। खाई आज छोटका खाते के जुड़ाइन जही। हमरे हाथे के नहीं टेस्ट खात खात तू बिया नहीं। त का हमें ये राखे है, उ भेज द नैहरे चली जाई। अब वहाँ 4 दिने बिना चली जाए त छितराई जाए। बड़ी छोटकी छोटकी करत अहिने हैं, देखत ही इनका। का बरबर करता है रे, जाबे कि नाई? आ का बर बर करत ही अम्मा, सोचत ही हलुआ पूड़ी का करे बनही, के खाए? गोइठा बनवाई देत ही, उर्दी के दाल भेवाई देत ही, दाल भर के पूड़ी बनवाई देत ही, खीर बनवाई देत ही, मंगाई देई दूध बनाई देई। नाही, दाल पूड़ी बनवाए खोज तू बनाऊ, दाल पीस के गोइठा बनवाए खोज तू बनाऊ, उ लड़के हमें पीस ले का है भाई? हम त आइ रहे त हमार परीक्षा लेत रहू, पूड़ी बेल लेत हू कि नाई दाल भरी, सब जनी बैठी रहू, ननद ओहर तू ओहर, बुआ लोगी ओहर देखत रहू, फाटे त नाई ने, फाटे त नाई ने। हाँ, तब परीक्षा लेके नाई ने ना, अबे उ लड़किया हवई, आ ओसे पूड़ी बेले त फट जाए। पूड़ी बनवे खोज, पूरन पूड़ी बनवे खोज, तू बनवा। हाँ, सही कहत हू, त नान के लड़किया हवई, हमार बिया भा रहा त चार लड़किया के माई होई के आई रहे। बनवा। तोहरे ने हाथी बन के नाई आए रही ने, तू तो हाथी भई रहू तब तोहर बाप बियाह करे रहा, आधी बुढ़ाई आई गई, उ तो अबे लड़किया हवे। हे छोटका, आई तनी इहाँ आवा, बोलाई के कहि दे, जाए पूड़ी बखीर बनाई दे, बूढ़ा चापई। अब तय नहीं निक लागत अहिन, ओन्हई हमार त यहीं घरे कौनो कदरई नाई ने, जब से आई गई हैं नई नई। सही कहा बाटई, नए काए पुराने कौनो इज्जतई नाई ने। जैसे हमार भतरा नया कपड़ा पाए त पुरनके के फेंक ही दे, ओइसई बूढ़ऊ करी हैं, नई पतोहू पाई गई त पुरनके कदरई नाई। आई आई जैसे मेहंदी लगाए हैं। का करत रहू छोटका? कुछ ना दीदी, वो कपड़ा चौपतत रहे। अच्छा, दिन भर तू कपड़ा ही चौपतत हू। देखब जब देखब तब देवरे कपड़ा प्रेस करबू, धाई चौपतबू, कपाट बीस दइया खोलबू, नटा ढील न होई जाए। इतना खोल बंद, खोल बंद करबू त। नाही दीदी, नीमन बा है ने, तो नहीं सड़ा थोड़ी न बा। हाँ, इनकर ई मतलब है कि हमार ना नीमन बा, इनकर नीमन बा पाए हैं। देखा दुलहिन, हमार जवन कपाट बा ना, भल भैंस लोहे का है, लेकिन पुराने जमाने का है। तब शुद्ध लोहा मिलत रहा। अब आजकल तोहार अलाई पलाई जब खोलबू चोंय चोंय, अब पलाइन में जनतइ हउ दीमक लग जात हैं, बहुत जल्द चाली नहीं ही। लोहा सोहा रहा त सही रहत, लेकिन का करबू, आजकल ये फैशन ही है ना। हाँ दीदी, फैशन त हवई है। अब देखा, बेडई मिला तोहरे हियाँ 10 टुकड़ा माई रहा। यहीं आएन है तब कारपेंटर लोगे जोड़ेन है हुक लगाई लगाई। हमार बेड बना बनान आई रहा। अरे दीदी, आजकल के डिजाइन हवे, ओका लगावे के पड़त है ना, खोल के लइके आए रहेन, कैसे घुसत? हाँ, लेकिन हमार घुस गया रहा, बड़ा क नाई रहा ना तोहरी की नैया। हाँ, हमार डबल बेड होता, सिंगल रहा एक नाते ने। तो तब यही चलत रहा ना छोटका सिंगल है। हाँ दीदी, चलत त रहा, तोहे तो धुल्ली छांटत हऊ। का भवा, का कमवा बा? कमवा का रहा यार, केथा बिदे हम आए रहे। का बिना इनकरे लगा आए रहे। बिसर गए, कन्नी केथा बिना आए रहे। हाँ, याद आइ गए। ऊ अम्मा कहत रहिन ना, बहुत दिन होइ गए तोहका आए, एक महीना से बैठी हऊ, उहे कपड़े कब ले चौपतबू? अब बहरे निकला, बहरे के दुनिया देखा। अब का हमहिन करब का? फुकना तोहूँ के लेके पड़े हाथे में ना। कहिन है कि पूड़ी बनैने आवा, हेलुआ बनैने आवा। अब देखा, तू त कई न पउबू, नहीं त कहतिन कि दल भरी पूड़ी बनाई दे, खीर बनाई दे, गोइठा बनाई दे। हम आए रहे ना बुआ लगी, गोइठा खिया रहे, दाल सीली पीस के, दाल भरी पूड़ी बनाए रहे, इतनी बड़ी बड़ी पूड़ी बनाए रहे, एक पूड़ी फटी नाई रही। तोहरे बस का नाई निकुल, तू अगर बनउबू ना, फाट देबू, छितरा आ जाए। उ त हम बनैले रही ना, त तोहई अम्मा कहिन है ना, तू खाली हेलुआ पूड़ी बनवा। का कहू? हेलुआ पूड़ी। का? हेलुआ पूड़ी। हाँ? सुनात नाइन का, आई आई करे हऊ? का कहू दीदी, फिर से बोला। हेलुआ पूड़ी बनवई के। हेलुआ पूड़ी? हाँ। अच्छा। हाँ। हेलुआ पूड़ी बना पर कब्बे के सुनत है, लेकिन बहाना मारे। ठीक बा, है बनाई देता ही, ज्यादा जरूरत नहीं है ना? नाही, 1 किलो आटा सानी ने आवा, पूड़ी छानी ने आवा, आधा किलो सूजी भूज का अपन हेलुआ बनाई दे। आधा किलो सूजी का होए दीदी? हाँ, सही कहत हू। एक्कउ पाव बनवा, तू त खाबू न। हेलुआ तोहे पसंद नाई न, तू मीठा उठा खातू नाई, तू त फ्रूट खातू, सेब संतरा पर रहतू। हाँ दीदी, सही कहत हो। अरे बाप रे बाप, आज इनका चूल्हा बारइ क बा, त बूढ़ा लकड़ी उपरी कुल गाँजे जात हईन। इहे हमका बारइ क रहत, त कहतीन, "जा पहिले गली गली लकड़ी बीने।" अब हमार त यही घर, ठीक बा, चला। ठीक बा, है चला तही आवा। हाँ। अरे नीमन सोफा पाए बा। एक हमार बाप रहा, लकड़ी के सोफा दइ दे रहा, जब बैठी तब चर्र चर्र करे, एक गोड़े टूटि गया ओकर। अब कहाँ बैठे ले आए बा? सोचत ही बनवाई दे, एकरे बियाहे में कुल केतना अच्छा अच्छा सामान मिला बा। हाँ, त काहे न मिले, भाई बाप कमात रहन त मिल गया। वैसे हमार देवरो तो कमाता, हमार आदमी तो बेल्ला बा। देवर केतना अच्छा हन, हमेशा मेहरी के साइड लेत हन, एके हमार भतार बा, जरि जात है हमका देख के। अब हाँ, एक साड़ी बिदा कहि देई ना, ओकर गड़िये ही सो लगी जाए। अपने घर में धरवाई देई का ई सोफवा? यही घड़िवा या का जवन पाए रहन देवर, यही रखा बा। एक दिने लगाई लेबै त का होइ जाए, बिगड़ी ही थोड़ा। टेस में मार लेई रच के। महंगी घड़ी होए न। कन्नी काव लिखा बा, माइचल। मस्त लागता। चला चलता हूँ छोटका। आवा दीदी, तू तो ही गड़े हऊ। हाँ, सोफा पाए है, नगद रच के बैठत ही त। बाप रे बाप, देवर नदी के गाड़ू न आईफोन दइ देहन, सुहाग रात है पुहो नइकी, जवन लॉन्च भई है। एक है हमार नदी एक गाड़ा बा, एक पिपिहिरी दइ देतइ तबउ पी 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 करती। हमार त जिंदगी नरक भई बाटइ, नैहरे में नरक भई रही, इहूँ नरक भई बा। कुल सहेलिन कहा यही नरक भई जाबू, जुड़ाई जाबू। ये देखत हई सब जब से आई हैं, सब छोटका, छोटका, छोटका बनवई। आज हेलुआ न घेलुआ कई दे तो देखी ही। आवा छोटका, बैठे, तू ही बैठे, हम यही बैठत हई। भल भैंस तहार पहिला रसोइया है, अगिया तो धराई देई। अब शहर में रही हो, ई कुल थोड़े तोहका आवत होए कि नाई छोटका, हम फट से धराई देत ही। काहे ना दीदी, हमरे आवत आग लगावे ना, हम माहिर हई, जहाँ कहा वहाँ फूक दई, बच जाए, तू बची रहू। अरे राम रे राम, ए त बूढ़ा कि नाई आरई फार बोलत हिन। एकर का मतलब हवई, हम बची रहब, हमई फूक देबू का? नाहीं दीदी, हमार ऊ मतलब नाहीं रहा। हम कही फूकै तापै आई हऊ है। आवा तू धरावा। हाँ दीदी, हरिया आवा तू। ई कैसन हमरे आदमी घड़ियवा लगा लेहे हऊ है? उही धरा रहा देवर के घड़ी, हम सुने रहे बहुत अच्छी घड़ी पाए रहन ससुरारी से। हाँ। ब्रांडेड। अच्छा। हाँ, एमके का हवई, महंगी आवत, हम कहे लगाई लेई। अच्छा, जवन रखा रहे तू घुस जाबू घर में, ते का मतलब ले लेबू का, तोहार होई जात है। अरे राम रे राम, जेठान ही हलला लगाई लेत ही, तोहार चुका जाता था हलला धइले। हाँ दा, अब निपुरिया त कहबू कि का भवा बढ़ई है लगाई ले है निपुरिया, त सोना चांदी चला गवा का, बढ़िया ऊ है। रखा रहे ऊ भल बा है। त हट जाई तब तू बनाई ले। बनाई त लेबै क्या रब जब तोहरे भरोसे बैठी है हम। बाबू की बारी। अगर ये अकेले बनाई लेही, त हेलुआ में मरचवा नुनवा के नाए। बनाई त लेबै करबू, लेकिन हम बड़ जेठान है, केतनो नाई, हम चाहित तोहार मदद कराई दे, जानो कि नाई? चाहत हो तो तैसे अबे तक बैठी ना रह, तू गोड़े फात धई के बारे। आवा बार ला देखी तो हूँ, शहर कहू बार ले तू आवा। हाँ, त हटबू तब आइब, क्यों ऐसे तोर आउ तू नेहरिया हम सरक लेत ही पीढ़ई लेके ना। तू छोट हऊ का हमरे सामने पीढ़ा बैठबू का? चला आवा एहर। त आगी बारा दीदी, हम पीढ़ा पे ना बैठब का, यहाँ पक्का रहे ना त बैठ गए नीचे। हमरे सामने पीढ़ा बैठबू, ललई ले बैठ जा। काहे ना बैठब? जेठाऊ थाऊ का बड़ी? का जनी के यहाँ गड़िया में रख दे है भाई लकड़ी, गुस्सा लागता। बाप रे, बात बोलत हक, बाते के जर आरा फार। पिढ़वा रच का और सरकाई ले, मुँहा नाई लेबू चूल्हवा में। तो सरकावत है दीदी, तू तो और। आज खियाई देबू, आज सब जुड़ाई जाए, हमें लागता। बनवा चीनी लेके आई हऊ। देखू बहिनी, हमार मुड़वा जिन फोरू। का भा? का भा? हम त डेराने छिनारी, हम त कही गोजी उठाए, हमही पीटे का। आ कवन भरोसा आजकल देवरानिन जेठानिन के। ऐसी त बचिन के रहइ के पड़े। नूने के डब्बा त लियाइन नाई ब्या। अब नूने के कामइ नाई ने त नूने के डब्बा का लइके आवइ? बने त खीर पूड़ी, त नुनवा कइसे झोंकब? चला हा, मेथी मंगरैल धरे, उहइ नाई देबइ हेलुआ में, पूड़ा कहि दे। बर्रई क्या भैया, उभन बन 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 कनौत करत हऊ? अरे, उ कहत हई, कितनी नीक हऊ तू शहर में रह के, तोहरे चूल्हा बारइ आवत ह, बतावा, हमहू तर गे तोहरी के नाई देवरान पाई के। तब का न, हमें जे पाए तर जाए, बिहान भी जहर खाए के मर जाए। कुछ कहू का? नाही, काऊ कहे है, कहत है तो हऊ बड़ी नीक हऊ। हम त नीक हबई की, तोहे पता बा, जब हम आई रहे ना, हमार पहिला जब रसोइया रहा ना छोटका, त हम ना ऐसा आइटम आइटम कुल चीज बनवत रहे। हम गोइठा बनाए, बुआ उआ इतनी तारीफ करीन कि का बताई। बस एक चीज के दिक्कत रहा, किरिर किरिर करत रहा। अब तोहइन बतावा, मन उर्दी के दाल में जब किटकी रही त हम का करती ओमे? है कि ना? तोहे पता बा, खीर बनाए रहे, ऐसन खीर बनाए दे रहे ना छोटका, सब इतना तारीफ करेस, इतना तारीफ करेस, का कही, सब कहीं, "अरे हमार दुल्हनिया केतना नीक बा।" पगार पगार करे ना आवत है ना, मुड़ी सुड़ी ऐंठ के रख देत है ना, कुल लगाए है, हाथ में लगाए ना आवत है। गुस्सा लगवावत है, एहर मुड़ी करत है तो हइसे हइसे करत है ना। 12। 12। बर्रई भई है, बर्रई खाए पैदा भई रही, नहीं ऐसा लागत है, गुस्सा लगवावत है। मन करता है नहीं फूंक दे। करे त सोने के कराही पाए रहे का? ए रख, तू का भुकवावत हऊ दीदी? पितरी खावे दे खाते रह क्या तोहरे? भवा धुआं छिनारी के वाके कुल हमार मेकअप छूट जाए। सोना ना आई है, सोना थोड़ा हो, इतना सोना के ले, इतना वजन सोना दे में औकात चाहे। दक्षिणाई भूती गवा यही अंदर चली गई। हम त कही बहरे सोना अंदर चानी से रंगा बा। बड़वार आदमी हन, इन्हन कवन भरोसा। हंडिलिया। पीतर के तोहरे ही कराही मिली रही का? तब का न दीदी, पीतर में बनबई कियत ह हमरे के यहाँ हर एक बर्तन पीतर के। अरे बाप रे बाप, तोहरे ही सब रजवाड़ा हैं जैसे ना। हाँ, तब का न, हैं त हइये। इतरी पितरी में पुरानिया लोग खात रहन पहिले। हमरे हियाँ त हम सब सोने के चम्मच से हम खीर पिए हई। नान के रहे, पैदा भई रहे तबै। सोने के चम्मचे में, हमार मामा सोने के चम्मच दे रहन, सब चानी के चम्मच और कटोरी में खीर पियत है। हमार मामा ना सोने के चम्मच, सोने के कटोरी में खीर पियाए रहन। अच्छा, अच्छा भवा। दीदी, तोड़ी ना बुकाइट के? नाही, तोड़ी ना नउबई, देखत रहे। अच्छा, अच्छा बा, हइला देख ला। हाँ, देखे न होबू, कहि द्या। तब का ना। बर जाए जल्दी से। ओइसे में के छोट ओट के नाई बा। काहे दीदी? लई लेइत, हमार माई अकेले रहत है, भौजाई उजाई नाइन, दई देइत अपने माई के खे। बात नाई दीदी, होत है त दइन देइत। अच्छा, बर त ये धरी करहिया। बरई देबू, अब ये बहा भूत जाए तब जल्दी से। दई देत ही ने पे, तब से गरमात रहे। पहिले पूड़ी छान ला, तब उहे तेल बचे, उही में तब सूजी भूज लिहू। ठीक बा, हई है। हाँ। सोचत है पहिले सूजिये भूज देई। भूज ले, देख ला जैसे तोहे समझ में आवे। अटवा तबे ना साने हई। रख द करहिया कि लई बैठी रहबू दीदी? पल्लू लई ले, देश के माई भाई हऊ, लागत आटे तोहइन हमार माई हऊ। ए, त चूल्हा पे खाना बनवत है त का करी, घूंघटा काढ़े रही का, जोने बर जाई ही में? बर जाई। केहू देखे त का कहे, उनकर पतोहिया ही मूड़ खोल के बैठी बा। त का भवा? का भवा? ए छोटका, जा तू अंदर से पिसान उसान लई आवा, तब से हम नूने के व्यवस्था कइले ही। जा जानू। आ? हाँ। ठीक बा, लेके आवत है पिसान उसान सान लेई। ठीक बा, जा। मंगरैली के तड़का मार देता ही। हिम कहि दे बुद्ध। कहि दे भाई गरम होत रहा, उहिम सूजिया ना आई दे हे। मंगरैल डाल दे, कहि देबू सूजिया लाल लाल भई बे। अब खाए बूढ़ा, आज हलुआ खाए बूढ़ा खाए जइहीं, कहीं उपमा बनब का? का खाऊ दीदी? कुछ नाई, यह लाल होत रही करहिया, त हम कहे सूजिया नाई के लाल कइ देई। इतने जल्दी लाल होइ गई क्या दीदी? अब देखत नाई हो, यह करिए करिए होता, जरा जात रहा। इतना ही थोड़ी न बने। और बने? तब का ना? त और नाई दीही में। नाई दे। नाई देत ही। दीदी, हमें कुछ गड़बड़ लागत है माँ। पागल यहू का, ला देखा या। ए दीदी रुका, छोड़ा पौनिया, ला देखा, ला तू बड़बड़वा रहा हो ना, तो पता चल जाए। हाँ, तो मुँह झाड़ देबू का? पता चल जाए त। उ सूजिया जैसे न लाल होता, त उहे देखाता। चलावत रहा, चलावत रहा, खराब न होई पाए। दा हम चलाई, तू पिसाने पे ध्यान दा। ठीक बा, हाय देत ही। अब बड़ जेठान हऊ, अच्छा ही सोचबू। हम बहुत अच्छा सोचब तोहरे बारे में। हाँ। अच्छा सोचब कि नासई कई देब, यार तू बनावा, खियावा हेलुआ। हे दीदी, आटवा देखा। देखा तू खुद ही हमार माई है, उ त हम का देखी? का कहू? अब तू खुदे इतना होशियार हऊ। तब कन हम तो होशियार हबई करी। देख ला राची, कम ना होई, ज्यादा हो जाए तब। नहीं, सही बा। इतना सान नहीं? हाँ। ठीक बा, इतना सान देता ही लोटा। हाँ, अउ लाल होई दे छोटका, अउ लाल होई दे, खूब भूजे लाल होई दे। नाही दीदी, होई गवा बा। जितने लाल सोन रहे, उतने निक लागे। हाँ दीदी, तोहरी के नाई। हमारी के नाई? मतलब दीदी, अंदरवा से, ऊपर आस्ता है उज्जर। दीदी, तू तो हमें जराई देहु। कहाँ जराई दे है? नावत है पानी तो चलावत हइन, हलकोरत हइन है। और नाई पनिया? दीदी, बास करा, केतना मीठ होई जाए। अब बास करता ही यही। नाई और पनिया? रच कउन नाई दे। रुका दीदी, डराई लागत बस, है। बस। हाँ, जौने भरभरा हो एकदम। अब सही लागता। करिया होइ गवा। नाही, कहाँ करिया भवा, ऊ एक अख लाल लाल भवा ना। अच्छा। तोहरे आवत न दीदी? और का, हमरे त उबई करत है, ये बनवत बनवत बुढ़ान जात है, आवत नाई। गरी मुनक्का। नाई देहे, स्पेशल खीर बन जाए आज। गरी मुनक्को दीदी, तू तो नाय रहू। हाँ, नाय रहे, और नाई देहे ना, जौने तोहार तारीफ करई अम्मा। अच्छा, सही घर रहे तो अच्छा रहे। हाँ, और का ना। आ देखा, करिए करिए कुल उतरियान बाहर। हाँ, कुल गरिए वही मुनक्कवे उतरियान ही बे। अच्छा। इतना ना जानत पगल चोत की का उतरियान बा, तौने कहत हइन हमरे कुल ही आवत है। आज खइहीं बूढ़ा उन्हें बहुत छटकी छटकी, हमरे हाथे खाए के तो उबी आ गई है ना। हे बहिनी, नकुरवा छदाए है। अब एक और छदबू का, वैसे भगवान दू बड़ा बड़ा बिल देहे हन। नाही दीदी, छेदत नाही, हम लकड़ी तोड़त रहे। अच्छा, सही करू, तोड़त रहू। अरे तोहई नाय, तोहई थोड़ा काटई जात रहे, डेरात हू। इही साउ काटित कगजवा, इही नाई त बरत। नाही दीदी, राहत होई के बा, बर जाए। हाँ, नहीं त बहुत देखत ही, नकुरम ना आवत ही, न बाहर रेतिन देइत। दीदी, देखा होई गया। आ तू, तोहरे त आवत है ना, का बताई हम होई गया। रच का झूर कई दे, तो उतरबू, ऐसे झुराई जाए। का हम चाहब का नगद बनाई, अलगजर आइस बनत बा, जे खाए छिनारी के सोचे आजुक बाद। ठीक है दीदी। हाँ, हाँ, ले, मार दे मुँह में। ले, तू कहाँ तू ठीक है, ला, ला भर ला मुँह में। राँड़ के बिटिया नहीं, त जरतई मुँह में ना आवत ही चीख है। अम्मा कहत रही ने पहिले कराही देइहीं। अच्छा। हाँ, पूड़ी छान लहू, उही के ऊपर हलुआ धई दे, शीतला माई के पहिले नीमी के लगे जाके चढ़ाई दिहू। बहुत दिन बाद, जैसे पहली बार तू यहाँ बनवत हू ना। अच्छा। अगिया बारा। बारा ताई दीदी, तू तो कहत हो हमरे मुँह में ना दे, बड़ो बात माने चाहे ने। जवन माने चाहे तवन ना मानबू। एसी त बच के रहे के पड़े, तीखी मिर्ची हवई एकदम। सबसे ज्यादा बूढ़ा क्लास ले, जवन बहुत उड़त हिन न, बुढ़ाई दइया, उन्हें खूब सेवा करे, ऐंठ दे गोड़वई टूटी जाए उनकर। केतना निक लागत ना, गरियो अरियो मस्त लागत आटई है। हाँ, तब कान दीदी, साइगर जवन नाई दे हऊ तू। अम्मा कहीं के ना करे दीदी। नाही, हमार नाम का करे लगौबू? पागल हऊ का? देखा, वो काजू बादाम खूब पसंद करत हिन, देखते ही मान खुश हो जइहीं। त जब कहीं के एतना नाई बा, कह दू हम अपने ऊपर ले लूहू। अच्छा। अब उतार द। ई आलू कौरत हऊ का? खचर खचर उतार द, होई गे बा। ओइसे झुराई जाए। जरत माइन पकड़ ल। दीदी, जरत हो दीदी। अरे भगवान, ई तो एकदम डरवाए देत आटई। दूसर कराही जा लइके आवा। बहुत जोर जरा रहा, अब लगता छूट गया होता है। जा दूसर कराही लइके आवा, उम्मे छानू पूड़ी। अटवा साना, हेलुए के, तवने कहत हम कुल कई लेब, तू हटी जा। नाही दीदी, कई त लेबे करब, काऊ तू करत हो, खाली गरी मुनक्का नाऊ है। हाँ, उ त हइये बा। लेकिन अम्मा जिन कहू गरी मुनक्का ना आए है। नाही दीदी। हाँ, हला लही, एक काम करा, एसी तोपबू? तोप दई ही से। तोप देता ही, जने कुछ जाए ने। हाँ, जानता हूँ बहरे बनाता। आटा साना अब छोटका तू। ले ले पानी ने आवा। पैथन निकाल ला उही पे चौका पे। चौको अब कैसे पैथन निकाला? तू तो दे दू का थक तो पे भी दा। तब के थम निकारबू? लेहे आवत है ने कुछ, हमरे जांगर बहुत बा। पिसनम में कुछ नाई देई क्या? काऊ नाई, चीनी नाई देता ही। हमार का जाता। कहीं कुल मीठा ही मीठ, मीठा ही मीठ। खाए बूढ़ा आज खूब बढ़िया से। यूं नाई दी क्या पचफोरन? कहि देबे ऊ अजवाइन नाई बनाएब जौने पचई बढ़िया। आज बूढ़ा खाए का घाय जइहीं अपने छोटकी पतोहू के हाथे, हमरे हाथे खाए खाए तू बियान नहीं न। मार दे तू कहन टूट टट जाई हथवा गोड़वा। दीदी, लग गवा का? हटाओ दीदी गोड़वा। हाँ, हट जात ही हमहीं। नाही दीदी, बैठी रहा। घुन रहा का दीदी? चल देहे भाई, बुंदी बुंदी पड़ गयो बा। नाही, घुन उन नाई ने। बुन्नी पड़ गे लागता। देखा बदरी घेरे बुन्नी पड़त, देखी। हाँ, यह बुन्नी पड़त रहा। देखत हू, पानी पानी ये सोत रहा, ला। अच्छा। साना। पैथन निकाल ला। हमका लाग कुछ इम गिर गवा, बुंदी बुंदी परी है। बस करी? हाँ। दीदी, सोचत है चूड़िया निकाल दे, बेकार हो जाए, महंगी चूड़ी हमने। हाँ, छोटकी मार कितना समझदार बा। तब गुनी का? हऊ, भल भई से शहर में रही हऊ, लेकिन तू गुनी हऊ। साना, साना, आटा साना। सान ले बहू। दीदी, देखा। अरे छोटका पनिया। हाँ, मस्त बने अब उल्टा। अरे वाह, लपसी बनउबू का? हलुआ तो बनाए हऊ ना? ज्यादा होइगे का दीदी? कहाँ ज्यादा होइगे, कम बा पनिया हमें लागता। आओ, हमरा जांगर बा है, हम लेहे आई फिर से पनिया नाला पर से। अब कैसे पिसना में कहाँ बा? ई का कई देहे ताई? कैसे पुड़िया बनउबू? का भवा, ज्यादा होइगे? अरे त पुड़िया कैसे बेलबू? पूड़ी? अरे भवानी, हे भगवान, कबहूँ पूड़ी नाई बनाए बा का? अब पुड़िया कैसे बेल के तेलवा में नउबू? ये पनिया के छींटा मरबू का? नहीं। तब त दीदी के छींटा, छींटा। बा, या। हाँ, त कैसे एक बेला? कैसे बेलबू? या, हमार माई ना ऐसे, ऐसे कुल करत रही, ऐसे। हाँ, जलेबी छानत रही का? अच्छा, हेलुआई के बिटिया हऊ, दुकान बतो रही है, तू जलेबी छानत रही। एका कुल उबहा अब। अब कम होत ना दीदी। हे भगवान, कहाँ बाटा तू? कुल उपरिया लकड़िया भेन्याऊ। काऊ बरबू, राड़ के बिटिया? ई क्या बनवत है तैं? ए अम्मा, बोलाई देई अम्मा, देख लें कितनी निक पतोह पाए हईन। बन गे का दुलहिन? अरे मोरे माई, ई का करता है रे? चूल्हवा को भेज देता है, कैसे बने? दीदी, काहे नु बहवाई के? तो के कहे रहा, ये रसोइया गाय के बघार के। तो हर के रे, जिन आऊ ना, हमरे पतोह लगे। अरे, त इनका कहे आटा सान दा, त पूरा आटा में पानी नाई दिहिन झउआ भरे का। त हम कहे निकार द पनिया उबई दे, त उबहई लागिन सही में। एकर कहा कुछ जिन करा कर, तोका जवन ना आवे हमसे पूछ लेवा कर। ई तोका उल्टा ही सहूर सिखाए, जाने? दा, अच्छा है, हर दा, छोड़ा। बैठी हैं गुण बतावे आए के। ये तो चाहत है हमहिन रही अकेले फैल के, ओकर कुआदर होई। लाइन में साना अब। हटा दुलहिन, हम सान देता है, दा हम सान देता। नाही अम्मा, हमरा सहूर बा है। अरे तो पहले पानी ना जात, पहले पिसान ना जात है। ये क्या करता है फिर? आ, हिम सनबू ना? हाँ, तब का ने, तबे तो निक होए। हे अम्मा, ला तोहरे बस के बा, ला सिखावा, हम जात ही। ला बैठ जा। ऐसे ना दुलहिन, पानी दे, कढ़ाई दे में से ले लोटा में। पहले पिसान ला। पिसनवा तो कुल घोर के बहाई अरे दे। बात बा, अँखिया फूटी तोहार। हाँ, धर वहीं में कुल। बस कर, उतना रहा दे पैथन। अम्मा, सैगल ला, होई ले, गे। थोड़ थोड़ पानी में सान, हाथ लगाओ। हाँ, ऐसे। मोटका बैठी हइन, बतावे गुनी। सोचत हइन ओकरे हाथे बिगड़ जाए, जौने बूढ़ा बिगड़ाई। तू हमसे पूछ ले हो तू। लड़किया थपे के हो, गलती होत है सबसे। चला, लबन में। हलुओ बनई हऊ? हाँ, मैं हलुओ बनाए है। चला भले बा, चट्टे पूड़ी काट के दा, जल्दी से खाई, भूख लाग बा। इहीं अगोरत अही हम घंटा भरे से। बड़ा नगद हलुआ बना है, इतना काजू बादाम ना है, इतना काजू बादाम ना है, आग भाई पौड़ाता। भले केहू नाई दुहू, वैसे काजू बादाम हमें बहुत पसंद बा। अच्छा, ला। दीदी कहते ही रहीन। बस उतने में कड़क के सान, कड़क के सान के खूब चिक्कन होइ जाए, पैथन ले लूहू घरे में से दूसर, कहू तो बेल देबे, नहीं तो बेल ले तो काढ़ ले। अरे बाप रे बाप, बूढ़ा जाए के चूल्हा के लगे बैठ के पूड़ी बेलत अहिन, आँच लगावत अहिन। हमरी की दइया त कबहूँ उठ के एक गिलास पानियो न लेहे होइहीं, छोटकी पतोहू आइ गई त गजब जाए के धुआं लेत हइन है। ओइसे कहीं आँख खोलाए है, धुआं में नाई रही त आँख खराब होइ जाए। अब बराबर बैठी हइन। एउ राँड़ के बिटिये कहत रहिन, "हमरे कुल आवत है, कुल आवत है।" अपना मचक्का बैठी हइन और वो काम करत हइन है। हमरे के दइया इनकर जंगरई जर जात है। ठीक बा, छनवाई ले, पूड़ी छनवाई ले। अब वहाँ जब पूड़ी खाबू ना, तब मजा आए। ना खाए के जूड़ी आए त बताऊ, बड़ी पूड़ी खवासी भई हऊ है। ला दुलहिन, ऐसे छान नावा। अच्छा। ऐसे बनत है। जवन नावा करे ने हमसे पूछा कर, मोटकी के लगे जिन जावा कर। वो तो उरही देत है, वही सऊर सीखे, जैसे ओकर लधर भतर सऊर बना, वैसे तोहूँ सीखे ला। अम्मा, ओहरे रखे रहा, जरि जाबै। नाही जरबू न। अब तू काढ़ा, हम बेलत ही। ला, ऐसे एक एक खेनाऊ, जरूर जिन। द। फुलै दे, फुलै दे, तब जाइके उल्टू। ऐसे बनवे चाहे बिटिया हऊ, हम पतोह थोरो समझे थे, बिटिया के नाई सऊर सिखाउब हम तोहई। देखा, लाल लाल पूड़ी ऐसे काढ़ा करा। हाँ अम्मा, हमहू सोचे रहे कि सास मिले खड़ूस, लेकिन तू तो महतारी की नाई मिली हऊ। ए, खड़ूस का सबके नाई हम थोरो हई। ला देखा, ऐसे फूली फूली निकारबू न, जौने मोटका जराई, कितना निक के निकारे बा। हाँ। ई थोरो बताऊ कि हम निकारे हई। अच्छा अम्मा, ना देबू खाए भी जा? अरे, तब लइही ने, वो तो सबसे पहिले खाबो करिही, कलेवो धइ देही। जरत हिन केतना, देवे के मन इतना ही करता। हम न सिखाउब तो के सिखाए तोहैं, दूसर के सिखाए का? हाँ, तब का ने अम्मा। हम सबके नहीं ना है, पतोह गलती करें तो चार ठे सुनाई दे, और बिटिया गलती करें तो तोपन डाला। अरे तोहूँ तो केहू के बिटिया हऊ। का जनी का खाए के कहीं न रखी न का? खात होइहैं, उनकर पेट भरत है कबहूँ। हाँ। चोरी चोरी लहावत होइहैं केला, सेब, मिठाई। ला पकड़ा थरिये। दे। देखो जरूर जिन, छिट्टा न जाए, नहीं तो कहबो ससुई जार देहेस। अरे अम्मा, कुल तो तोहई बनाई ना आवत हो, हम का बनाई? अरे बिटिया, बैठी रहा तू, ऐसे देखा सीखा। छुई लेहे हौ रसोइया, शुभ होई गे, लुगबत तोहई बनाऊ, हाँ? हाँ, तब का ना, वो आए रही ना, हाथ बांध के बैठी रहीन बगले। अरे आए रहन गड़बड़ गड़बड़, तोहई उल्टा पुल्टा सिखवे काम। ऐसे ही बताए जात है देवरानी जेठानी हमें से। क्या कहत हइन, और पनिया नावा और। हम कहे, "दीदी हइन हमसे बड़, आवत हो नहीं, सही बतावत हइन।" जब ना देत कहत हइन, अब उबा है। उबहा, कुल मारेन चूल्हा भर भंड करवाए देहिन, उल्टा पुल्टा सौर सिखाए के। ऐसे ही होत हिन जेठान देवरन। ला, पकड़ा, थरियवा का धई दे तू, हेरे ले रहा तू न। थक जात हू का? ला, अम्मा रख। जाए दे, आज से बनाऊ खियाऊ तू, ओका जिन रसोइया में आवे देहू, जानू? तब का न? हाँ, जौन ना आवे हमसे पूछ लेहू, कौन सामान कहाँ बा, कहाँ नाहीं। नाहीं तोहे चीनी के बदल पे नून बताई दे। अब उनके लगे हम जाबे न करब। अम्मा पता बा है, हे देखा, गइन हमरे रूम में बैठिन है, और कहत हइन, "चला तू, हम आवत है," त पहिन लिहिन घड़ी। तोहरे मनसेधू क घड़ी ले लिहिन। हाँ। देखू, मार न दे, बड़ी हथलपकी हइन। तब जानू? निकलवाए। भले के हो। गइन त पकार पकार कराई लागिन, और कहत है, "ये दीदी, का काम बा, केथा बिना आऊ है?" कहत हइन, "भुलाई गए।" भुलाइ गइन। एसे अच्छा हमहीं बोलाइ के कहि दे होइत तोहईं, तबो समझाइ दे होइत, कैसे बनत है, कैसे नाहीं हलुआ पूड़ी। नाहीं त ये बाप रे। बड़े आगे हइन है। देखो, तोहर समनवा न बहकाए बहकाए मांग ले, गहना गुरिया अपन धरे रहू कायदे से। पागल है क्या? मैं ऐसे बोलत हूँ। मुड़वा तोप ले दुलहिन, वहाँ केहू आ जाए अचानक त कहीं कि, "वाह, देखा ये सिखवत हइन सहूर, बैठ के अपुआ बनवत हइन।" केहू आए त बताओ, हट जाबे। ठीक बा, है देखत ही है, पड़ोसी वाली अम्मा त चाय चाय कह के दिमाग खाए ले जाथिन। अरे रान पड़ोसी देखिहीं त और आग लगा देहीं, कहीं ने कि देखा बा, दू दू पतोह आए हैं, तब अपुआ बनवत हइन, बुढ़ाई दाई। अम्मा, बोली बोली ही। उनसे ज्यादा तू चिल्लात हो। अरे चिल्लाबे ने, एक तो ऐसे हमार नटई ना चलतई। जौने मोटकी डेराए, जानत हुआ रही त झोंटा उपारे रहे ओकर। खातउ रहई ने, बनवत रहे, खात रहई। हाँ, ब्लाउजे में रोटी चोराई खात रही त मारब ना। हाँ। कलछुल लइके छुआई दे वही। तब कने सही का से चट्टीन देखात हिन एकदम, खाई खाई भैंस जात हिन। का करबू, गरीबे घरे के रही, दलिद्दरे के बिटिया, रोटी के सपना देखई। अइसन पूड़ी कबहूँ आँखी न देखे होए। वहाँ देखू कहे, "अरे छोटकी इतना लाल लाल पूड़ी काढ़े बा।" हाँ, तब का ने अम्मा, काहे न काढ़े लाल लाल? हमार बूढ़ा रहेन न दुलहिन, इतना लाल लाल खाई, इतना लाल लाल खाई कि बाप रे, हाँ, एकदम कड़क कड़क, हमसे तो खवाबइ न करइ। द अम्मा, दुइ ठे बहाई बेल देई। हाँ, ला बेला। लई आवा दुलहिन, जल्दी से खाई जाए। हाँ, हाँ, दुलहिन लई आवा, अब खाई जाए। अम्मा, मजा आइ जाए आज हलुआ पूड़ी खाई के। मजा त अउबइ करे, अब नइकी पतोहू के हाथे खाबे तब एक जौ रोज मोटाबे। हाँ, उ त बा, हमरे हाथे खात रहू त मोटानइ नाई रहू। लई आवा दुलहिन निकार के जल्दी से। ला अम्मा खा। बाप रे बाप, जवान लाल लाल पूड़ी काढ़े हईन। देखा, अइसन फूली फूली पूड़ी कबो निकाले रहू? ए काढ़े रहिन कि तू काढ़े रहू? देखे नाई क्या, वहीं बैठी रहू, बेलत रहू। इतना दिने से आए होई कि हमें 5-6 साल, कबहू चूल्हा में मुड़ी नाई ना आऊ, कहू हमरे धुआं लागता। देखा। देखी का देखाई, देखब का? अरे, त पूजा पाठ करे है, जानत हऊ, पहिले घरे के लक्ष्मी खाए चाहे। अरे अम्मा, पहिले हमका खियइहीं, यही घरे के लक्ष्मी सबसे बड़ी त हमहीं हई, ओकरे बाद छोटका खियइहीं। ला, ले दुलहिनिया, ले रे, मोबाऊ। पहिले घरे के लक्ष्मी है, वो खाई। तू का यहाँ आके बैठी हऊ, जा तोहूँ ले ले खा निकार के ना। यही घरे के हम लक्ष्मी नाई यही। अरे तू का लक्ष्मी जिंदगी भर रहबो, अब कुलच्छनी होइ गई हऊ। बड़े मजे से खात ही नेनन। बूढ़ा खाई तब पता है। खा अम्मा, पहिले खा, कैसन बना बा देखा। बहुत नीक बाटे। का करिए करिए ना हऊ दुलहिन? मेथी पचफोरन डाले रहो का दुलहिन? उहे त, पचफोरन, पचफोरन ना, एक जना कोहड़ा के भाजी है। कोहड़ा के सब्जी समझ ले रहू का, तड़का दे दू पचफोरने का। तबे कहे हमरे के ना बनाई पाई इतना। जाए दे लड़किया हवा, ये तो सबसे गलती होत है। अगली दाई हमसे पूछ लू, दुलहिन नीक के बनाऊ, चला बढ़िया बा। हमका तो लागत है ना दीदी ना आए रहे हमें भेज के घरे में। हाँ अम्मा, अब अच्छे से बनाई, सतर्क होई के, जने गाय गोरू अगले बगले ना रहा, भैंस वैंस बैठी रहत हिन ने। तब का रसोइया केहू के जाए जिन देवा, केहू जब बनवा करा ना, वहाँ से हटा जिन करा, नाहीं त मनई एहर ओहर गड़बड़ कर देही। हाँ, जौने, तब का, बैल जौने तोहई बिगड़ जा। दा अम्मा, दूसर बनाई देत ही, मेथी फेथी ना अब खाबू का? नाहीं रहा त बहुत नीक बा। जा ले तोहू खा। अम्मा हो, हम खा लेत हई, हमरे ओ खा लेत हन, ससुर खा लेत हन, लड़कन खा लेत हन, इनका बिदा ना आई बा है। कैसन हमका बिदा ना आई बा है? अरे जौन बच्चे दे दू टेस्ट एगो ले ले। हाँ, एगो ले ले। खाए होई। हम ना खाबे, मेथी मंगरैल नावा बाटे, हेलुआ तोहई चापा। याद बाटे, चाय बनाई के देहे रहे, एक दइया चीनी नाई जनात रहा, उठा के फेंक दे रहू कपई। आज कुल मेथी मंगरैल नाई, पचफोरन नाई, हेलुआ बनाए बा, बड़े मन से खात हू। हे अम्मा, हम नाई नाए है, यही नाए हईन। का कहा है कि गरी मुनक्का हवे दुलहिन। अच्छा, एकरे माने ये गए रहिन बघारई। हमका कथन जा आटा लाई के आवे, त हम चली गए, हम कहे अच्छा सोचत हन हमरे बारे में, त गरी मुनक्का समझ के ओटका नाई दिहिन है। वही के मारा हम जनते ही है, ये कुछ गड़बड़ करे हो। तू इतना निक के बनवत हो, देखत हो कितना निक भूजे हो, भर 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 एकदम देखत हौ, लाल होइ गे बा हेलुआ एकदम। हाँ अम्मा, वैसे बनौबे करत रहे हैं। जा ले तोहू खा। ठीक। खाई ले, अपन आराम कर, मजही धोई ही आपन। इतना नीक नीक पूड़ी बनाए बा, और का चाहे।